जाए, जौन हवे उनके भरोसे खिया से वीजा आए जाए, का आई जाए। अरे बड़कई जिज्जी, ओ बड़कई जिज्जी, हयू? हाँ बहिनी, आओ, चली आओ, यहीं भीतरे का चली आओ। अरे बड़कई अम्मा, गोड़ धरित है। खुश रहा दुलहिन, खुश रहा। अरे बड़कई अम्मा, एक ठो बहुत जरूरी कामे से आया रहेन है। वह तो हमका जौन है पाँच छह ठो आलू दे देतू, फिर हमरे जब आवत बजारे से तो हम तुमका दे जाइत। अरे बहिनी, अतना महंग आलू है, तुम आलू मांगे आयु है। अरे बड़कई अम्मा, आलूया मांगे नहीं आएन, एक ठो खुशखबरी लइके आए रहेन, लेकिन अच्छा अब तुमका सबका उका नहीं सुने के तब का बताई। हम कहे ना वैसे आलूया ले आउबे बड़कई अम्मा से, हमरे नहीं रहा सब्जी बनावे का है, आ जौन है अपन उनका खुशखबरी सुनाए आउबे, लेकिन अब भाई तुमका सबका खुशखबरी नहीं सुने के तब का बताई अब। अरे छोटका, तुम बैठा, बताओ, खुशखबरी बताओ, तुमका अब हम आलू दे देत है। हमरे जौन हवे एक बोरा आलू आए है, वही दिना बूढ़ा हमरे मंगाइन है, बैठो तुम। हैं, दिहो चाहे ना दिहो तुम, का करे का, पाँच छह ठो आलू में का होई जात है। अब बैठो तुम, बताओ हमका खुशखबरी, हमका सुनाओ तुम। अरे बड़कई जिज्जी, खुशखबरी यह है कि तुम्हरे देउरे के ताई एक ठो लड़की पसंद करे हन। कहा तब आगे बात चलाई, लड़की बहुत सुंदर है और सर्वगुण संपन्न है, यह जान लिया कि कौनो कमी नहीं है ओकरे अंदर। बस जौन है काम धाम कुल करत है और अकेला लड़की है। ए दुलहिनिया, बतौते कहाँ का है? बातचीत कर, तुरंत बातचीत कर। और जौन हवे जतने जल्दी वो शादी कर लिए, चट मंगनी पट ब्याह होई जाए तो बढ़िया है हमरे बेटवा के। हाँ, तना दाई, पाँच छह दाई ब्याहवा आए, लेकिन ये जौन है एक्को का लड़के नहीं पसंद आवत रहा। बताओ हाल। अरे अब बाहर नौकरी नहीं करत है तो का महीन उनके बियाहवे न हुए? जे बाहर नौकरी नहीं करत है, घर में खेती बाड़ी करत, इतना अनाज पानी हुआ, देखता हमरे यहाँ कौनो चीज की कमी नहीं है। अरे बड़कई अम्मा, उ बियाहवा जब होई जाई ना, त ई जान लिया कि तुम्हार घर बहुअर ली है, बताए दीत है। यतनी बढ़िया बिटिया तुमका कहूँ मिले ना पतुआ तनी नीक, यह जान लियो। अपने घर का अकेला है बड़कई अम्मा, लेकिन कुल चीज आवत है, सिलाई कढ़ाई, जौन कहबो बड़कई अम्मा तौन कई डारी, यह जान लियो। चलो बहिनी, बढ़िया है, बिहवा होई जाए तो हमार देवरान आ जाए बहिनी, छुट्टी पाए जाबे खाना पानी बनावे से। हाँ, देखत हो तना गर्मी होत है अब की, यही चूल्हे पर खाना दोनों टाइम बनात बनात बहिनी हमारे जू निकरा जात है। जल्दी बिहवा होई जात, आए जात देवरनिया, जौन मेर छोटका बतावती हैं, वह मेर में बहिनी तो बढ़िया है। बड़कई जिज्जी, तो हमका लवा लुइया दे दिया, आ एक जन हवा गिलासी तनका वही करू के तेल दे दिहु, सब्जी छौंका भरा का है नहीं, आ होई तो दुई ठो टमाटर दे दिहु बड़कई जिज्जी। आ जौन हवे, हे बड़कई जिज्जी, एक और जरूरी काम रहा, तुम्हरे भैंस लागत है, उ हुआ तो हमका एक लोटा दूध दे दे तू। हाँ? ठीक है छोटका, तुम बैठा, हम लाइत है, देत है तुमका। देखत है बहिनी, तनिका का हमरे देवरे के बियाह करवावत है, आई है बैठी है, सब्जी के पूरा इंतजाम करत ही यहीं पर। तेल दे दे, टमाटर दे दे, आलू दे दे, और के बदिया अपन जौन है बहिनी, कौनो चीजिया लौटौती नहीं। हैं, नहीं ये लौटा रहे बहिनी कौनो चीजिया ध्यान कई के, आ नहीं इनके बूढ़ा। अब ई जान लिया बियाहवा करवावत है बहिनी, दे दिया, अब वही तरे चला जाई कुल। हैं, जान पर हियाँ बिना पैसा के कौनो चीजिया आवत। आलू, आलू देखत बहिनी कत्ता महंगा है। हैं, मने इहाँ जेकरे नाई रहते खाए नहीं पाए रहा आलू ई साइत। बताओ, अब दूध है इनका जौन है एक लोटा चाही। जाई ले आई बहिनी, कुल दे दे आई। बड़कई अम्मा, चलिहो बिटिया उटिया देखा कि बस सीधा बराते पहुँचई हो? अरे बहिनी हो, का देखा चली, अब तुम देखे सुने हो, बतावत है ये हो, न होई तो अपन मोबाइल में फोटो मंगाई लिहो है, अपन देखाई दिहो। और देखा सुने में बहिनी खर्चा लागी, चली गाड़ी बंधाई चले, दो चार मेहररुअन का और कही, और जाई फिर भाई दुल्हनिया कुछ लइके जाई दिए हुए का, तो ऐसा है तो बच्चा हो खर्चा उर्चा के जनता हो कुल हाल, तो अपन जौन है ई जाई दिए, अब देखा सुने न चलबे। और जौन है अपन तुम बतावत हो हिसाब से अपन सहिए बाटे, हम बिहवा कइ लियाबे, ठीक है? तुम खाली बातचीत करो, बताओ बस। लिया हाँ छोटका लियो, यही में कुल ले आए ना, दूधवा जौन है, ओकर रहा स्प्राइट के बोतल आधा लीटर के, वहीं भर दिहन है, आ तेल जौन हवा एक ठो शीशी रहा छोट के, वही में दे दिहन है आपन। हले ले जाओ, आलू, आलू, टमाटर, टमाटर, यही कुल बाटे, चार ठो मिर्चो हम डार दिहन है अपने तरफ से, ताकि तुमका मिर्चो ना ढूंढे का रहे। हाँ, जब लाइन जाता है कुल चीजिया बहिनी, तो सब्जी में मिर्चो परी, तब अपन काहे का ना ई रहा कि सब्जी मिर्चा बगैर बने तुम्हरे हियाँ। अरे नीक करी बड़काई जिज्जी, मिर्चा दे दी, हम तो का भुलाइन गए रहन काहे खातिर। अरे हाँ तो बड़काई जिज्जी, धनिया के पाती डाल दी तू चार ठू। अरे बहिनी, इतने गर्मी में खेते में धनिया होते नहीं है, बाजार से कुल आवत है धनिया के पाती। अब बहुत महंगा है, देखत है 5 रुपया का जहिजा काटन से कहत है, एक पेड़ पकड़ावत है बहिनी। वह पातर पातर रहत है, एक्को दाईं भरे के नहीं रहत सब्जी में डारे के, तुमहू जैसे बाटी। अरे बिना धनिया खाए लिहू, जाओ लइके अब। बड़काई अम्मा, चलित है आराम दिन भैया, जौन है, बिटियावा ना देखिहैं, इनहू के तो परसिंद हुए के चाही। अरे भौजी, का हम देखा चला बिटियावा सिटियावा, तुम फुटैया लइके अइहो, वही में देख लियाबे। हैं, उम्हन का बिटियावा देखे से का होत है? ऊपर से बहुत रूपे रंग सुंदर रहे, अंदर से ओकर मन काला रहे तो का मतलब है? हैं, जब घर गृहस्थी संभाले वाली है तब कौनो दिक्कत नहीं हमका, तनका पट्टो रहे तब्बो चली। हाँ, और का छोटका, अब ब्याहन में जौन दीन जाए तौन आपन दुल्हनिया का चीज गहना दीन जाए। अब एक दाईं द्याखे चले, फिर जौन हवे वही में तमाम खर्चा लागी, का करे का। अब तुरंते ब्याह के बात करो कि चट मंगनी पट ब्याह, बिहाने बारात कहाँ ले चला का तो बिहाने तैयारी बनाए लीन जाए। जाओ अब आपन बातचीत कइके तो बतायो। चला अब रामो दीन भैया के बिहवा होइ जाई, देवरान हमार आइ जाई भाई, जौन मेर छोटका बताए के गई है, वही मेर में तो बढ़िया है, और का, हमहू का आराम मिल जाई। हाँ, हमहू जौन हवे खाना पानी से छुट्टी पाए जाबे। कहो सासू अम्मा। हाँ रे, अब तो छुट्टी पाइन जाबे तोय, आवे तो दिया पहिले। हैं, पहले ना से मुँह बावे लागे छुट्टी पा जाबे। ऐसे तुम्हारे दैया जैसे के बिहवा खातिर बिटिया कहूँ बातचीत होत है, बियाहे के तैसे तुम अपना सुख सोचे शुरू कर दिया था, भाई के बिहवा उसट होइ जात है, समझ्यो? तो का तुम बूढ़ा कहा चाहत हो कि हम जौन है इनका बिहवा नहीं हुए देता है? आय? देखत हमरे बूढ़ा का, मने हम खुश होइ जाए कि हमार देवरान आए, घर का टहल पहल करे आपन, तो हमहू छुट्टी पा जाब, अत्ते रोज से हम कही रहीन है। तो बूढ़ा के देखो कहा था तुम खुश होइ जात तो उगर बिहवे नहीं होत है। देखो भला दादा, ई जमाना आइ गवा है। ए, अब बिहवा उनका नहीं होत, पढ़े लिखे नहीं, खेती बाड़ी करत तो कहाँ से लड़की मिले जौन मेर तुम ढूंढत पढ़ी लिखी मिल जाए? कहाँ से मिले वही मेर लड़की? हैं? जौनी मेरिया बाटे वही मेर लड़की मिले तो बिहवा होइ जाई। लेकिन ओका नहीं कहती, हमरे ऊपर लव कर दिया थी बूढ़ा कि हमरे वजह से बिहवा नहीं होत है। अच्छा, अभी पहर ना झगड़ा करे लागा तुम दोनों जनी सास पतोह है। ला भौजी, होई गए हो खनवा, लाओ दियो हम खाई ले। जाई गन्ना खेते में देखी गोड़े वाला एक भाई हुए गन्नवा गोड़ी आई जाए के। हैं, तुम सब जन हो बिना मतलब वाली बात पे झगड़ा करे लागत हो। का सासू अम्मा, अबे तुम यहाँ बैठ के हमार रहिए देखत हो? का भा दुल्हनिया, पाइस अलुइया अलुइया, अब बिहवा के बात करे रही कि नहीं करे रही? काउ कहती गई? अरे सासू अम्मा, हम जहाँ जाई तहाँ खाली अलुइया लेके आई। कुल चीजिया लायन, तेल लायन, दूध लायन, टमाटर लायन। बड़काई जिज्जी खुश होई के हम चार ठो मिर्चा डार दिही। हम कहेन दो ठो पेड़ हुआ तो धनिया के पाती दे दे। तू कहत है इतना महंगा है तो धनिया के पाती है ये नहीं, नहीं वह देती हुई। अब बिहवा के बात का आयन है जौन है सासू अम्मा। अब कहत रही ना बड़काई अम्मा, कहत रही है कि बिटिया का देखा जावे, फोटो मंगा लियो है, फोने दिखाई दी है। और जौन हवे बिटिया उटिया देखे न चले, उहन खर्चा लागी। अपन जौन दिए लिए खोई तौन बियाहे में इकट्ठे कुल दे दियाबे। चलो नीक है बिटिया देखे न जाए, जब बिटियावा देखे जाती तो करबो न करती। जहन के बेटा के बियाह हुआ तो चाहे ना हुआ, लेकिन उससे कुछ थोड़ो करती है सब जनी बिहवा। लेकिन बढ़िया है जौन बिटिया देखे नाई गई है। अब हम बनाए थे सब्जी और रोटी, अब भात बनाए लेता है। आ दूध लाया ना बढ़िया खाए के बदिया, वही के गिलास दूध गरमाए के पी लीन जाई आपन, होई जाई। हाँ दुल्हनिया, लेकिन बातचीत कई के जल्दी झट से, आ जौन बिहवा करवाए दे दुइया चार रोज मा। जब बिटिया न देखा जइहे तब का बिहवा हुआ करवाए के निपटाए के आपन किनारिया हुआ, ताकि जुरते वो जौन कहे हैं 1 लाख रुपया दिए हमें सबका, कहीं बिहवा जो करवाए देबू हमरे बिटिया के बढ़िया घर मा, तो 1 लाख रुपया दियाबे, तो करवाए के जल्दी झट से 1 लाख रुपया ले लीन जाए। तो सासू अम्मा, हमका जौन है हार बनवाए दिहो, कत्ते दिन से हम तुमसे कहत नहीं है, तुम यहाँ कहत रुपया नहीं, रुपया नहीं, अब पइहो तो ओकर हमका हार बनवाए दिहो। अरे हाँ, हाँ, ठीक है, जा पहले मिले दियो। ए, पहले ना से मोबाइल आया था तुम। भतार काटो कहूँ का हार बनवाई है, इनका गटई हार पहने वाली है कलूटा का। ए, दियाबे वहाँ से 10 रुपया तुमका ना दियाबे। बिहवा होई जाए दियो, जैसे हमरे हाथे आई वैसे उधरे सीधे चली जाए बैंक में अपने जमा कर अउबे। आई है ये हार पहनी है, सकल न सूरत के, गटई में हार पहनी है, दूर इनसे चमकी है करिया करिया गटई में। अब वहीं चली जल्दी बात कर ले चले, रुपया पाई जल्दी से हार बनवाई। ए, नहीं बुढ़ियावा से ऐसे कहा करब, कहा था रुपया नहीं, रुपया नहीं। अब पता है हमका पइहे आपन, तो वही का हार बनवाई लिया बढ़िया झट से। बड़कई अम्मा, हाय घर ही बा? यह देखा, जैसे हमरे खाना पीना खाए के जून हुआत है, ई भतार काटी वही टाइम में आवत है। अब का करी, जौन हवे बेटा के बियाहे के गर्जी बा, नहीं तो हम एक दिन खदियारी देत इनका हियाँ से। बड़कई अम्मा है का घर ही माँ? हाँ, चली आओ दुलहिन, यहीं चली आओ, यहीं बैठी है अंगनवा मा, आओ। बड़कई अम्मा, गोड़ धरित है। खुश रहा दुलहिन, खुश रहा। कहा दुलहिन, आज का लिए आयु है? अरे आ जा बड़कई अम्मा, रोजे हम कुछ लिए अउबे का? हम तो कहन जाई, जौन हमार बिटिया के फोटो मंगाए रहिन, हम कहन जाई देखाए, वह देखावे आए रहिन है। अगर तुमका बेकार लागत हो तो हम चली जाई बड़कई अम्मा, ये मेर काहे बोलत हो? अरे छोटका, तुमहू जौन हवे हमरे बूढ़ा के बाती का जौन हवे गलत मतलब निकालो, मजाक करिन है, मजाक तुमसे करिन है। और ऐसन कौनो बात नहीं, फोटो लाई होला देखाओ तुम, उन्हों के बतिया का जनी कहाँ ध्यान दियात हो। यह देख बड़कई अम्मा, देख लियो बिटियावा का। हाँ भाई, बिटियावा तो बड़ी सुंदर है, द्याखै मा बढ़िया है। अब का जौन हवे, हुआँ जाई द्याखै, द्याखो फोटोइया मा बड़ी सुंदर लागत है और चेहरे से लागत है कि हाँ काम काजिन होए। चलो ठीक है दुलहिन, आपन बातचीत कइके दिन तारीख धइ लीन जाए, बियहवा जल्दी कइ लीन जाए। हले रामदीन भैया, तुमहू देख लिया आपन दुलहिनिया। अरे जौन है भौजी, हम का देख ले, तुमका सबका पसंद है तो हमहू पसंद है, अम्मा का जो पसंद है तो हमहू पसंद है, हमका कोनो एतराज नहीं है इससे। और ठीक तो हइये है, बिटियावा सुंदर है, और का चाही। हले बड़कई जीजी, आपन देवरान तुमहू देख लियो, नहीं तुम कहो कि हमका देखाउबा नहीं भाई छोटका। अरे छोटका, हमका तो बहुत सुंदर लाग हमार देवरान भाई। देखत ह बूढ़ा कतनी जौन हवे गोरहर गोरहर बा बिटियावा। देखत ह एकदम लप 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 चमक रही है फोटोइया के अंदर से। देखो कतनी सुंदर लाग रही है। चलो ठीक है बड़कई अम्मा, तो हम चलित है। और कह दिया भाई आपन दिन तारीख रख के तो बताई दिया है आपन, फिर जौन हवे बजाऊ बैंड बाजाऊ का। चलो बहिनी, हमार काम होइ गवा। अब चली जौन हवे सुंदर बढ़िया हार बनवावे के सोची डिजाइन कि कौने डिजाइन में ले आवे। चला भाई, अब जौन है नाचक मिली अपने देवरे के ब्याह में, अउ का, कम से कम अपने घरे अतने दिन बाद बैंड बाजा तो बाजी। नहीं तो जान पात रहा कि अपने घरे बैंडे बाजा ना बाजी। लेकिन कह दे मोटकिया, जौन हवा चीज गहनवा जौन है कुल बनवावे के परे, लिए के परे, अत्ता महंग सोना है, पैसो रुपया तना नहीं है, काव कीन जाए, कैसे कीन जाए? अरे बूढ़ा, टेंशन न लियो, तुमहू जौन बाटी, लाओ अब्बा 20,000 हमका दियो, जत्ता चीज कहो वतना चीज लाए के धई देई। हैं, नहीं तो आर्टिफिशियल लेवे का पता चलत है, एक दिन पहिनिहैं आपन कौन पता चली कि सोना चांदी आए कि आर्टिफिशियल आए। हैं, नहीं तो यतना सोचे के नहीं चाही, समझो। अब बिटियावा उनका एक्के ठू बा, वहाँ से कुल पउबे करिहैं आपन बढ़िया। जब पाछे का पता पाए जइहैं तो का होई? आ मोटकना, जौन तुम बहुत दिमाग लगावत हो। अरे सासू अम्मा, तुमहू जस बात कही रही है। अरे जब पाछे का पता पाए जइहैं तो पता पावा करिहैं। दुलहिनिया तो आई जाई अपने घर में, ओके बदिया पता पउती नहीं, जुरते को थोड़ा पता पाए जइहैं। नहीं तो। ले अम्मा, जौन करे को जौन जल्दी करो, बहुत देर ना करो, समझो। अरे मोरी मैया, हमका लागत है दुलहिनिया जौन है गोड़े से थोड़े बहुत लंगड़ का, खड़ी नहीं है बराबर। अरे मोटकिया, कुछ गाय दे परछत के। बूढ़ा, वैसे परछलियन है, गउँवा भरे के मेहररुआ आई जइहैं, दुलहिनिया एक गोड़ से लंगड़ी बाय, ठीक है? जल्दी अच्छा परछा, अले चलो अंदर बैठाओ चले। नहीं तो द्याखै नहीं गई है पैसा बचाए के मारा, लंगड़ पतुआ पाई गई है बूढ़ा। चलो जल्दी करो। ई का कहत रे मोटकी? फुरै रे, तुमका कैसे पता चला? अरे बूढ़ा, का कुल बाद में बतउबै, चलो पहले जल्दी करो। चलो ले चलो, चलो अंदर ले चलो तो दुलहिनिया का बैठाओ चले तो। देखत हा, कौन मेर जौन है बिहवा करवाए दिहिन है। हम सब नहीं देखे गइन, तो इका मतलब ये नहीं रहा कि ये सब जनी बतउती ना। हैं, नहीं तो बताओ, अतना बेकार हमार बेटवा रहा कि लंगड़ जौन है मेहरारू से बियाह करवाए दिहिन है सब जनी। हैं? अरे तनिका मनका हुआ तो ठीक रहत। चलत है तो जान परत है कि हाँ, ये गोड़े से भचकत है। नहीं तो बताओ, हम अपने देवरान का यह मेर नहीं जाने रहिन दादा कि वह मेर करिहैं हमरे साथे। का बड़का जीजी, जौन करे को तौन हम कइले, खाना ना बनाए ले हम। अरे कौनो बात नहीं, तुम जौन है बैठई, कुसुम, हम जौन है बनाए लीत है आपन खाना वाना। जा तुम कमरा में बैठो जाए, अबहीं हियाँ तुम खाना पानी बनाओ ना बैठो, ठीक है? अबहीं तुम जौन है देखो, दुलहिन देखे सब अइहैं तो नहीं ठीक लागत तुम हियाँ आइके बैठो तो। ठीक है बड़कई जीजी, तब जाइत है हम। सुंदर मुंदर कुल है, लेकिन देखो जौन हवे, गोड़न से सही नहीं हमें, का बताई अब। ये तो जाई जौन है पूछी जाए छोटका से, अपने देवरनियों से, हमरे साथे यह मेर काहे करिन। हाँ, चलो, पूछा जाए, छोटका से पूछी, भतार काटो से यह मेर काहे करिन हमरे सबके साथे? का कमी रहा हमरे देवरे में जौन यह मेर करिन? ए बूढ़ा, जौन पैसवा कुल लइके धइ लिहू है ना, लाओ दियो। हम कहे ना तुमसे हमका हार बनवावे का है, तो तो हमका दिया पैसवा बताई तो अब। अरे हलवइया का बिटिया लोला लाल का माई, कहाँ मिला पैसवा, आय? भतार काटो आई है, पैसा ले हार बनवइहैं। कलूटा माई कहूँ के, चलिन जाए चुप्पे बताए देता है। कहाँ पाएन पैसा जो तुमका दे देई हम? हम फोन कई के ना उनसे बात करेन है तो कहेन तुम्हरे बूढ़ा का हम 1 लाख रुपया दइ दिहन है, समझो? अब उका दइ दियो। हम गएन बड़कई अम्मा के बातचीत करेन, उका कुल हम तुम्हरे कारण छुपायन, बतायन नहीं कि बिटिया जौन है लंगड़ है। ई जाने रहे तुम्हन कहे रहे कि बताए बताए ना, समझियो? अब दइ दियो चुपाई मार के, कहाँ रखियो 1 लाख रुपया? आय? दइ दियो, बताए दीता है। अरे मोरी मइया, 1 लाख रुपया ये सब जनी बहरियन से पावत गई, यही का नाता हमसे सबसे देखो झूठ बोली, बताई नहीं। अब वही रुपया खातिर देखो सास पतोह कैसे लड़त हैं, लड़े दियो, मजा आई अब। हमरे लगे से चलिन जाए, चुप्पे बताए दीता है। ई जाने रहो, हम जौन है बियाह उनके बेटवा करायन है, भले लड़की लंगड़ रही है, समझियो, लेकिन बेटवा उनके बियाह है, जौन है बियाह हुआ हुआ था ना। ई जाने रहो, अब जौन हवे कुल हमरे बूढ़ा का चीज गहनवा, कुल अकेले अपना धइ लिहिन रहे, हमका कुछ नहीं दीन रहे, तो हमहू तो कुछ निकारे के परे उनके बेटवा बिटियन से कि नहीं? तो हमहू अपन लिहन 1 लाख रुपयावा, आ हम जाए आएन है जमा कएन है बैंके मा, ठीक है, ओकर तुमका हार बनवावे खातिर नहीं लिहन रहे। जाओ अपन चुपाई मार के काम करो जाए। अरे यह बूढ़ा तो ठीक नाई है, यह जान लियो, आज फिर बताए दीता है। का करबे, मरबे, हैं, मरबे? आ मार हमका तो देखी, भतार काटो कहूँ, मार के तो देखो। ठीक है बूढ़ा, अब वह कइ लेइत है हम। अत्ती देर से कह रहे हैं बूढ़ा, दिया है कि ना दिया रुपया? हमका हार बनवावे का है, दिया है कि ना दिया? जल्दी बोलो, नहीं आज तुम्हारी यही काम खत्म तमाम कइ द्याबे। चल अच्छा ठीक है, आधा तू ले लिया, आधा हम ले लिया, छोड़, लेकिन हमें छोड़, छोड़ भतार काटी नहीं बजाने लिया, फिर ठीक ना होई। यह जाने रहो, जब हम दाँव पाए जाए तो तुमका धइके कचरिन दिया, बताए दीता है। मैं पहले मान गई होती बूढ़ा, तो ये मेर हमका ना करे के पड़त, ठीक है? चलो।